पक्का ले लो। भौजी, घर से निकला बारे, मगरुआ आया है विसाद खाना वाला। आवा है, मुँह तो लेबे कि हुआँ। आई? हाँ। अच्छा। का का लेहे? आहा जूरा बक्कल है, छन्नी है, या, हाँ। बस ये छन्नी दे दे, हमार छन्नी। छन्निया? हाँ। ये छन्निया दे दी। कै रुपये का है ये? 10 रुपये का है। ये बेकार ही है, एका ना लेबे। एका ना लेबू? हाँ। इतनी बढ़िया छन्नी लाई, अबकी खरीदे, ब्रांडेड है। ललकई, ललकई। ललकई? हाँ। और का का लेबे? अरे, ऊन है, तेल है, उ का कहथिन, ललकई मेहंदी है। हाँ। हाथे वाली की दे दे मेहंदी। आ करियई है। करियई ना लेब, हाथे वाली। करियई ले ला, ठीक रहे, उ करिया करिया रहे। हाथे के जरूरत भी है ना, हम हाथे में लगाओ। क्या बा हाथे वाली? हाथे वाली है। हाँ। ले हाथे वाली। पैसा ले बाद में। पैसा के उधार, सबेरे सबेरे बोहनी ओहनी नहीं भया है बे। बोहनी नहीं भाई, चला हो कहती आवत है, दे थी। घर ना देखे ही। घर आ, ऐसे ऐसे बागली, वैसे ऐसे आया हो कहती दे देबे। ओइसे, ओइसे। तो हमू अउबे का? हमू अउबे? हऊ का? घर ना देखे, बता दे के खिया आवे क्या? चल। अतुल विश्वकर्मा के। चला फिर आवत है। हाँ। 6 रुपये छन्नी है, 10 के 5। 10 रुपये का। 5 रुपये छन्नी 10 के बेचता है। अरे सब महंगा हो गया सामान लॉकडाउन से। ज्यादा जिन लूटा, कहाँ धरबे? अरे घरे में ऊ एक ही गगरी गाड़े। हाँ। जूरा बक्कल ले लो, ऊन ले लो, लाल गुलाल मेहंदी ले लो, काली मेहंदी ले लो, कान के बाले ले लो, हार ले लो। भौजी घर से बाहरी निकरा, आवा लेखो सामान उमान। पहुँचा घर कि नहीं? हाँ, पहुँचा ही घर तोहरे यहाँ। हाँ, ये हमारे यहाँ घर आ। जौन लेखो बतावा। हाँ, तो कहा तो वो निकाला। ठीक उनवा? ठंडी चली गई का होए ऊन ऊन? अच्छा, फिर ये का निकाला? ये डिब्बा में देख का है? हाँ, देख लिया। बिरयानी हड्डी है। देखा है मैं। ए, छोटका, एका लेबू? नहीं। एका न लेबू? नहीं। तो फिर का लेबा? तब तोर मनपसंद कुछ है ये नहीं है। यही जूरा है, देखा, फाइबर वाला। एका लेबू नहीं? चलो ठीक है, कहती आओ पसंद करा। हाँ, करवा चौथ हो तो बढ़िया बढ़िया चीज में लाऊ है। हाँ, तो का करो? जात रहे बहनी कपड़ा धोवे ले, हम लाइल, हम कहे तो खरीद दी जाई। तेरावे जाना तू का? आओ का? ले दो ठी ले ले कि हम लगा ले, अपने बिस्किट लगा दूँ। कितना बाबा ये पैसा है का? अरे ओका 10 रुपया, दोनों 20। और कुछ ले आ? बहुत चीज है, का चाही बतावत जा। चलो ठीक है, फिर आए के लेबे, अबे आज में इतने ले रहे हैं। अच्छा, देखू, एमे चोरो बहुत निकला, रात की देखा थी। हाँ? कै रुपये बा? 20 रुपये। उधार ना करबे? उधार, उधार नहीं है। और कहिया में मन से दे डाले। अब ले, ऐसे बोहनी सवेरे एक जनी वह कहीं कि चला भाई घर देते, अब पता नहीं कहाँ घर है उनके। का हो तो ले यहाँ? वो बोलवा, वो बोलवा अपने पापा, उनके पापा को बोलवा। नहीं। अच्छा। देखा होए, छोटकऊ हरे ले लिया उनसे पैसे वैसा। तई बुलावा बिट्टी अपने पापा का। बुला बिट्टी पापा को। जा बुला लियो। अरे मशीनी में डाले वाला। हाँ? हाँ, यावा देखा। पाउच वाला लेबू, कुप्पी वाला? कस हो? हाँ भैया। का भाई, मैं को मूड़ा तार हो। का मूड़ा तो यार, सामान लेती हैं, कहीं तेल दे दे मशीनी के। हाँ, का करी भैया, हमार बिजनेस है यार ये। ये तो चुके देबे हमका तो, एको तो दूसरे गाँव जाकर रोज यहीं आवत है यार। अरे करे अबे मजिला परसों। हाँ। आज कहे कटकम घूम ले। मेहरा के चूतिया बने खूब मूड़त है ये। हाँ, नहीं भैया। लगत है बिचाई जाए एकदम से। नहीं भैया। बिंदिया महंग देहे हैं। कै रुपये के बेचे? अरे, वो 20 रुपये का। 10 रुपये के। 10 रुपये का। डुप्लीकेट माल बेचता है, ये मेहरारू चूतिया बनवता है यार। यार, मशीनी तेल है, एमे डुप्लीकेट ना, देखा, डेट ओट है, देखा। एमन देखा, डेट है नहीं। अरे, वो ठीक ना है, घर से दे दे। जा हो, अब दिन आ जाए मुझे, खाली करे। काहे भैया, पैसो दे दे बाबू। पैसा नहीं है। पैसवा नहीं देंगे, अब पैसा नहीं ना है, जा, जा, रोज आवा। पैसो देबे या भैया। पैसा ना दे पाओ। ये भी ना हम अपने छोटका या भैया, ऐसे जबरदस्ती थोड़ी है। जा, आने दिन आया तो ले। हाँ? आने दिन आया तो ले। कमाए वाला नहीं है भैया, अब का करी, हमका कहीं तू रोज चलावत है यार, बिना पूछे नहीं मुर बेचे। या भैया, ना लेबा, जबरदस्ती है, का बताई, अब चली और का। हाँ, जल्दी निकल ले, नहीं ये भैंसू चोरी वाले उधर आ। हाँ, बहुत मारा। चोर देखा के क्या करता? लागत तो नहीं है शरीर जैसे, मतलब कपड़वा से लागत है। यार, हम चोर है यार। और का? तू ये सोचा सब के विश्वास है, दिन की देखा था रास्ता, रात की लूटा हाँ, भाई जान तक गया, तू जल्दी निकल ले यहाँ 2 मिनट के यार भाई, ये जा, पैसा दे दे यार भैया। पैसा फिर आया नहीं है यार। भैया, तो गोड़े कीजिए, पैसा दे, बहुत मेहनत का आवत है। अरे भैया। मेहनत का फ्री का है, जा लेके का सब यार। जा का तो अंदर ये कमा ले। गुंडागर्दी है भैया करता है। ये सब जा यार। भौजी, अरे निकला घर से।